मियाँ खलीफा के वीडियो देखा था, निपुर गई है कि कौनो डॉक्टर उनका बचाए ना पाए। ग्राहक ग्राहक आज एको दिखात नहीं है, का बात है? डॉक्टर साहब, मेरे शुगर है। अरे बैठ के, बैठ जा, सुकून से बताओ, अब का हुआ है, बताओ। डॉक्टर साहब, मेरे शुगर है। शुगर है? शुगर है, जा चरावा ना, शुगर है तो हमको अरे, वो शुगर ना है। तो? डॉक्टर साहब, सुअरिया हमरे पेटवा में है। पेटवा में शुगर है? हाँ डॉक्टर साहब। कौनी कहीं हिली सुअरिया? अरे डॉक्टर साहब, हिली ना, सुअर बा पेटवा में है। तो सुगर बोला ना। अरे सुगर बोला। होई गया, होई गया डॉक्टर साहब, इतना ना मालूम ना। हम सोचे घरा सुगर जियाया, ऊ हिल गए तोरे पेटवा में। सुगर कहाँ जिया है डॉक्टर साहब, देखा कौन दवाई। हाँ, तो ऐसे बोला कि हाँ सुगर है हमरे, ओकरे बरे जांच करवावे पड़ी तोका। तो कह देना। कह दी? ये बा शीशी। तेमन का करी? एमा मूत के लइके आवा। पेशाब के जांच करवावे के होई ना तोका। पेशाब के? हाँ। बहुत राहत मिला डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, ले। अरे मुहना में काहे डावत है? का रखा भाई? आधा घंटा बाद तो जांच के बता देब रिपोर्ट, आए? कौन दवाई ना डॉक्टर, बहुत तेज पिरात है। अरे बिना जांच करे कौन दवाई दी? फिर जाई? हाँ, जा। पैसवा? पैसवा 500 रुपया लागे। तो फिर दे दे भाई, यहाँ होते थे। हाँ, जांच करे यार, रिपोर्ट ले आया, पैसा दे दे। ठीक है डॉक्टर साहब। जा। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। का हाल ये है? वो ठीक है, नहीं है, बवासीर रहन। का? बवासीर भया है हमरे। अच्छा, बवासीर भया है। हाँ डॉक्टर साहब, बवासीर है। कब से भया है बवासीर ये तोरे? अरे वो एक आध 2 महीने से होई गयो। 2 महीने? मतलब खूनी है कि बादी है? खूनी है। खूनी? खूनी। सब खूनवा निकल गयो है। तहे पतराई गए हम। अच्छा ठीक है। ये अच्छा देखा, का कहा थी, चेक करते हैं तो मीठ है पनिया की नूनखार लगता है, चेक करा। No, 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 no. Doctor साहब, बहुत इतो नूनखार है। नूनखार लागत है। नूनखार बहुत है। अच्छा। लेकिन नीक बहुत लागत है। हाँ। हाँ, नीक लागत है। ठीक बा? हाँ। मीठ तो ना बा? नहीं, मीठ ना, जैसे हमार नमक मिला हुआ है, वैसे लागत है। कम नमक लागत है कि ज्यादा? नहीं, बराबर है। बराबर है। हल्का नूनखार है। हाँ, हल्का है। मीठ तो ना है? मीठ ना है, मीठ ना। बस ठीक है। अमित। हाँ डॉक्टर साहब। तोहार पेशाब के जांच करवाए दे हम। अच्छा। हाँ, शुगर की बीमारी ना है तोरे, अबहीं जांच करेन। चला ठीक है। तो शुगर की बीमारी नहीं है। अच्छा, ठीक है। हाँ, पेशाब रहा है। का तो हम चेक करे भी ना माहिर रहे हैं। अरे चेक करे का, हम कहे आया तो चेक कर दे, ऐसे नूनखार लागत है, मीठ लागत है, हमारे जचिए हो गया ऐसे। चुप रहा तो यार, डॉक्टर साहब का माहिर रहे तो का, हमारा एकदम बेकार कर गया है। अरे तो का हुआ, हुआ नूनखार तो ना लागत, ऊ मीठ तो नहीं लागत रहा ना? ना, मीठ ना लागत रहा। तो फिर एमे थोड़ के जांच रही, कही दे और का चाहिए। सही रहा, कोनो दिक्कत ना है। तो का बवासीर के दवाई दे का है ना? तो बवासीर का फिर मुतवा तू यार डॉक्टर साहब। अरे तो का वो हमका वहीं जाए पर प्रतापगढ़ चेक करावा, हम कहे तू ही चेक कर दे तो ठीक रहा। का हम दवाई ना ले जाता है। अरे ले ले का हुआ? अरे ऐसा ऐसा ग्राहक आए जात, थोड़ के जांच कर का कई दिन करे के भाग गए। No, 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 no. बैठा। ई का भो भैया, इनका पकड़ के लावत है? डॉक्टर साहब, ये मियाँ खलीफा के वीडियो देख ले हैं। इनके 2 दिन से बहुत चक्कर आवत है। ई का कहता हो? ई यार गजब बीमारी तू लेके आया। चला, बीमारी लाए हैं, तो एका चेक करत ही, देखी थे कौन बीमारी है। अरे डॉक्टर साहब। ई चीजिया अपने कनवा में लगबा कि इनके? अरे हाँ, एक भुलाए नहीं है। अरे डॉक्टर साहब, हमरे ना, इनके। अच्छा, अच्छा। बहुत तगड़ी बीमारी लागत है। का बा डॉक्टर साहब? अरे ऐसे 2-3 दिन वीडियो और देखिए, निपुर जइहें। का बात करता है? और का? चला। इनका लग गया, इंजेक्शन लगाई दी कि दवाई दे दी? वही दवाइया पिया द्या। इनका दवाई पिया देत ही, पर 2-4 दिन इनका देखे रहा, मोबाइल वोबाइल बिल्कुल छुए जिन दे। ना छुए ना देबे, बिल्कुल ना। पकड़ ले। No, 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 no. पकड़ ले। दवाई ना पिया, वीडियो देखब। वीडियो देखिए, दवाई पी लिया ना भाई। हम ना पिए। अरे पिया डॉक्टर साहब, यार, हाँ। पकड़ लिया सही से। हाँ, पिया दे पूरा। बस, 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 बस। जा। लइ तो जात है इनका। हाँ, डॉक्टर साहब। पर मोबाइल वोबाइल जिन देहा इनका। नाही। ना जौन मियाँ खलीफा के वीडियो देखत है, निपुर जइहें, कौनो डॉक्टर उनका बचाए ना पाए, बता देते हैं। वह सोचित हम डॉक्टर साहब, 2-2 ठी सिम, 1.5-1.5 जीबी नेट हमारा कहाँ चला जाता है। हाँ। वह ना समझ पाई हम। चला ठीक है, अब काहे यार लिया गया था हम। लिया जा आराम से। लेटाए दे इनका। हाँ, हाँ, लेटाए दे। घरे से बाहर निकल ना पावे। हाँ। No, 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 no. अरे भैया, कुर्सी उर्सी हटाए दे, सीधा सीधा खटिया करा, का बात यह है? हटा भैया, तो कुर्सिया तो पकड़ा यार, एका ऐसे डॉक्टर साहब के मुँह लगावा। सही से, सही से बैठाए दे। फिट है? हाँ, अब सही है। इनका लगे रहे भड़ुआ डॉक्टर के लगे, ठीक है? अच्छा। वही जवाब दे देहेन इनका। का भैया, ई बतावा, हुआँ डॉक्टर के लगे गए रहा, तो तोरे पापा कौन सवाल पूछेन डॉक्टर से, जौन डॉक्टर जवाब दे देहेन? काहे इतना भड़कत आ, का बात ये है? अरे सवाल वाल नहीं पूछे ने। अच्छा। ये इनका जवाब दे देन, कहन लग जा हियाँ से। हाँ। तब तोहरे लगे लेके आए। अच्छा, हम कहे सवाल पूछेन तो जवाब नहीं, सवाल नहीं पूछे ने, जवाब वो अपने केस रिफर कर देन। हाँ, तो इसका रिफर कर देन, तू कहता जवाब दे देन। हम सोचे कौनो बहुत मुश्किल सवाल पूछ लेन तो जवाब देन। अच्छा, ई बात देखा। तो इस बतावा ना। देखा। चेक कर ले तो ही का बात ये है। कै दिन से बीमार हैं? अरे आज एक हफ्ता हो गया लमसम, लमसम इनके सांस फूलत बहुत। ससियत चलत यह है। फूलत है बहुत। अच्छा, इनका टॉनिक के जरूरत यह है। टॉनिक के जरूरत यह है? हाँ। ये टॉनिक पीन नहीं पउते। टॉनिक नहीं पी पउते? ना। तो रहे दे, फिर हमरे लगे दूसर जुगाड़ है। हाँ, तो आपन जुगाड़ लगावा। घसोर के लगाए दे। हाँ, लगावा। गड़िया ऊपर करा इनका। अच्छा, इनके गड़िया ऊपर करी? हाँ। No, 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 no. का भा हो काका? यार घुसरऊ ना दे, सुइयो उठ के बैठी है तू। ई इतनी बड़ी सुई हमरे तो लगवावे ले आया है। अब लगाए दे डॉक्टर साहब, इतनी दूर हुआँ करे हैं ना, लौटाए दे ने भड़ुआ डॉक्टर। हम ना लगवाओ, ई सुई इतनी बड़ी। अरे टॉनिक वाली सुई है। अरे कौनो भैंसा का सुई है, हम एकर ना लगवाऊ। ये तो टॉनिक वाली सुई लगावता डॉक्टर साहब ना। अरे। और का? तो दूसरे डॉक्टर खिया लाई चला। अरे, ये तो वैसा ही सुई न लगवाओ। बहुत बढ़िया डॉक्टर है, लगवा लेते हैं। तनिक डाजन कर लाती है ये। ऐसा करा, इनका सही से पकड़ा, ऐसे सीधे ना लगवाइए सुई। अच्छा। अरे, अरे। कौन कौन मरीज लेके आवत है यार, सही सुइयो नहीं लगावे देते। नहीं, भाग गए तो का करिए बोका हम। सही होइ गए एकदम। हाँ, वही चंगा होइ गए लागत। चला, 500 रुपये जमा करा जा तू। चला, तोरे पापा एकदम सही होइ गए, भाग हाँ, एकदम सही होइ गए, भाग लेन, देखा था जैसे कोनो हाँ। ला, 500 रुपया जमा करा। हाँ। खटिया उटिया लेके भागा यहाँ से। अच्छा। दूसर ग्राहक देखे के है। अच्छा, ले जा, हटावा। ऐसे आवत रहा ग्राहक तो धंधवा तेज चलबे करे हमार। का भा हो सूरज, का बात है? डॉक्टर साहब, मूती थे तो हमरे जलन होत बहुत तेज। ज्यादा? हाँ। अच्छा, चेक कर देते हैं। कर दे, चेक। मशीन खराब हुई है। तू का कहाँ रह लागे है? एसी जोन चेक करी थी, मशीनिया खराब हुई गया है। हम सोचे हमार खराब हुई गई। अरे नाहीं यार, ई मशीनिया खराब हुई गया है, कल तू आया चेक करवा ले। अबहीं दवाई कौनो न मिले डॉक्टर? दवाई दे देते ही। दे दे कौनो हो, रतिया कहीं जले लागे तो बहुत तेज। दवाई पिया देते। पिया दे। पी लिया, कल चला आया है। ठीक है डॉक्टर साहब। हाँ, आराम हुई जे वैसे, कल आए चेक कर दे। ठीक है। ठीक है। चली फिर? हाँ, चला। आज हमार कंपाउंडर नहीं आए, बहुत मेहनत करे के पड़ गए। चली दुकान सुकान बंद करिए, आज के दिन होई गए खत्म, धंधा होई गया है कुछ काम भरी के। भैया अरे वीडियो अच्छी लाग होए तो का? लाइक करे, शेयर करे। हमको का लगा था, कह दे सब्सक्राइब करा ना। हाँ भैया अरे सब्सक्राइब कर लिया और देखा बगलिए घंटी वाली बटनिया का दाब देवे, तुम्हारा वीडियो टन्न से पहुँचे। अरे वीडियो दाब देता हमरे के। मुँह में कहा यार भैया, अरे का थे घंटिया वाली बटनिया दबा दी है। अरे यार, तू सब फालतू झगड़ा करत रहत है यार। यार, हमरे मुँह होई गया, होई गया, होई गया, होई गया, ठीक। आ, चुप रहा। शांत रहा, चला, आगे चला। समझावा। रुका रहा। भैया लोग, शेयर ना? हाँ। शेयर। हम कहे शेयर। शेयर ओयर कइ देहा और सब्सक्राइब कइ देहा और घंटियो बजाइ देहा। जय हिंद, जय भारत। नमस्ते कह लो। नमस्ते कह ले भाई। नमस्ते। प्रमोद कॉमेडी शो की तरफ से। वैसे सब केहू खुश हो गया, हमरी तरफ से सब केहू खुशी रहा, सुख संपन्न बना रहा है, हैं? हाँ, सही।